रोजे रोजे, रोजे रोजे कोहड़ा न खाबई, पिया हो अलग होई जाबई। हरे रोजे रोजे कोहड़ा न खाबई, पिया हो अलग होई जाबई। अलग होई जाबई, अलग होई जाबई, अलग होई जाबई। रोजे रोजे कोहड़ा न खाबई, सैया हो अलग होई जाबई। अलग होई जाबई, अलग होई जाबई, अलग होई जाबई। रोजे रोजे कोहड़ा न खाबई, पिया हो अलग होई जाबई। अरे बहिनी, पिछली दइया हमरे झिनकुआ के बापा एक बिगहा कोहड़ा बोआई देहे रहे बहिनी। ऊ कोहड़ा फरा रहा बहिनी, ऊ कोहड़ा फरा रहा, ऊ कोहड़ा कि खात खात एकदम जीव अतकाए गवा रहा। हाँ बहिनी, संझा कोहड़ा, सबेरे कोहड़ा, दुपहरे कोहड़ा, दिनों तीनों चारों जून कोहड़ा कोहड़ा। कोहड़े के सब्जी, कोहड़े के दाल, कोहड़े के भुजिया। राम धे बहिनी, कोहड़ा खात खात एकदम हम फूल के कोहड़ा होई गए रहन। हाँ? अच्छा हे बहिनी, पंडित बतावत रहे हमरे हियाँ कि कोहड़ा खाए से दिमाग बाढ़त है। हाँ बहिनी, अब की चैतवा में हमरे हियाँ कथा होती रही, एक ठो महाराज जी आए रहे, बहुत बड़ा बाबा आए रहे बहिनी, बहुत बड़ा। हाँ, उनके साथे 10-12 ठो चेला चापर, हारमोनिया बजाए वाले, ढोल बजाए वाले, और बड़ा बढ़िया कथा होती रही बहिनी हमरे गाँव में। हमरे सब रोज सुने जात रहन। 9 दिन भागवत भय है बहिनी, 9 दिन हम तो कथा हुए पहले जाए के बोरिया बिछाए के बैठ ही जाती रहन। हे बहिनी, कहत रहे पंडित जी कि 5 साल का लड़का होई जाए, जब मने खाना वाना खाए लागे, तब से लइके 25 साल तक अगर कौनो गेदहरा का कोहड़ा के सब्जी नियमित खवाई दिया, एकदम डेली। ओकरे अलावा बहिनी जैसे दाल, साग, इहो कुल खवाई सकत है, लेकिन कोहड़ा के सब्जी रोज खवावे। पंडित जी कहत रहे कि बचपन से लइके 25 साल तक नियम कइके अगर केहू महतारी अपने लड़का कोहड़ा के सब्जी खवाए दीस, त जान लिया वही लड़का केतना बुद्धिमान दुनिया में केहू होबे ना करे। सही बात या बहिनी, पता नाहीं बहिनी, बतिया सही रही, गलत ही रही, लेकिन पंडित जी का प्रवचनवा सुन के बहिनी, कथवा सुन के हम ठान लिहन कि अपने झिनकुआ का हम अब बचपन से लइके 25 साल तक कोहड़ा के सब्जी खवाउब। एक मारा बहिनी अपने झिनकुआ के बप्पा से कहि के 1 बीघा कोहड़ा बैठवाए देहे रहे। आ वह कोहड़ा के सब्जी, वह कोहड़ा के सब्जी, वह कोहड़ा के दाल, वह कोहड़ा के भुजिया बनावत खवात, बनावत खवात। राम धे कहत हई बहिनी, 6 महीना नाय बीता हमार तो बनावत बनावत जीव अकताई गवा। आई हाँ बहिनी, रोज रोज वह कोहड़ा के सब्जी खात खात घर हुआ ले अकताई गए। और जब कही कि लावा लड़िका के ताई अंतई बनाई दी अलगे, फिर और कुल घरन की ताई दूसर चीज बनाई ली, तब बहिनी टीटी में चली दुई मेर का सब्जी बनाई, दाल बनाई, यही बनाई, वही बनाई। 25 साल का कहे बहिनी, 25 महीना ना बीता, हम कहन भागा कोहड़िन कोहड़ा। वही मारा बहिनी, अब की कोहड़ा बोबे ना किहन, अब की बोआए है नेनुआ। नेनुआ बहिनी बाजारी बाजारी में बिकाई जात तिनची महंगा, और खाए बहिनी चाहे जतना खा, चाहे रसादार बनावा, चाहे भुजिया बनावा, चाहे सादा बनावा, चाहे मसालेदार बनावा, चाहे नेनुआ के का कहती बहिनी, भूज भूज चटनी बनावा, बड़ी मजेदार बनत है। चली बहिनी, परसों देख के गई रहन, हमार नेनुआ खूब फुलान रहा गहगा महग, और 10-12 बतिया लागी रही। आज तैयार होई गए होए बहिनी, चलत है आज नेनुआ के बढ़िया चटकुअरे सब्जी बनाऊ और गरम गरम रोटी और खूब दबाई के खाब। हमरे झिनकुआ के बप्पा के नेनुआ के सब्जी पसंद बा, हमरे बूढ़ा बहुत खाथिन बहिनी चटकारा मार मार। दांत नाई न बहिनी, लेकिन भल गुचकाए गुचकाए खाए लिया थी बूढ़ा। और नेनुआ के सब्जिया बहिनी हमरे बेटउआ के बहुत पसंद बा। वैसे तो का कौनो सब्जी जल्दी से भावत ही नाई, लेकिन काई कैसे नेनुआ नीक लागत हवा का। अब बहिनी जवन सब्जी कुल घरन का नीक लागत है, उहे बनावे के मन कहत है। हाँ, नहीं केहू कहे हम एका ना खाब, केहू कहे वका ना खाब, तो चला 72 ठौरे सब्जी बनावा। अच्छा चली बहिनी, देखी नेनुआ हमार बाढ़ी गवा हुए, चली तूरी ले चली, अब बढ़िया खूब चटपटी सब्जी बनाई। हाँ, देखी बहिनी तिनची सही करे हुए तो तोहरे सबका दई दिया। अरे, वही दिना देखे रहन त एकदम लिच्छा बतिया लागी रही, एक वरिये से कुल नेनुआ का होइगा? अच्छा, बाढ़ी गा हुए ना, त भीतर आए गा हुए बहिनी, भीतर आए। पेड़वा उठाए उठाए देखी बहिनी, यही की जान तब लुकान हुए। अरे, यह कौन नेनुआ मैं ना देखा? अरे जान, ये हरिया हम देखे रहन, ये हरिया। हाँ, देखी, ये हरिया बाढ़ा हुए। अरे, यह हुवरिया कौन नेनुआ नाई ना? कुल नेनुआ का होइगा, खाली बतिये बतिया आ जाओ देखाती बा। 3 दिन में बढ़बै ना किहिस, बित्ता बित्ता भर के भावा रहा है। अब आज देखत है एक एक अंगुर का होइगा, ई बाढ़त बा कि घाटत बा नेनुआ मा। अच्छा, ये हरिया देखी कि जान ये हरिया देखे रही होई। अरे हमारी मैया हो, ई तो एक्को नेनुआ नाई ना हमार। आही रे हमरी मैया रे मोरे बप्पा, अबहीं परसवै देख के गयन है, मार नेनुआ, मार नेनुआ, एकदम झुनझुनी लाग रहा बहिनी। यक्कै ओर से बतिया कुल लाग रही है, एक एक बित्ता से बड़ा बड़ा नेनुआ भरा है बहिनी। हम कहन कि आज ना तूर के लइके जाब, 2-3 दिन के बाद तूर के लइके जाब तो तिनची बड़वार होइ जाए। अब आज देखत है बहिनी, एक्को नेनुआ नाई बचा बा हमरे खेत। अबहीं तो बहिनी देह जर के हमार कोयला होइ गए। हमरे गाँव के मेहरारू एतनी चोट्टिन है भतार काटिन कि आँखी महकै काजर काढ़ी लिहे, नेनुआ का हुए। देखा, एतना बढ़िया लुकवाई लुकवाई गई रहन है, सारा नेनुआ तूर लइ गई भतार का। इनका चोट्टिनियन का सत्यानाश हुए। अरे एतना नेनुआ खवासी लाग रहत, बोए बैठाए लिए, हर्जा खर्चा नाई लागत। एतना मेहनत से खेत जोतायन, नेनुआ बैठवायन, सिंचायन, निरायन, खाद पानी दिहन, आज तैयार होइगा तो सेतियम नोच लइ जात हइन भतार काटिन। नेनुआ खइहैं नेनुआ, अरे हड्डी खा लियतिन, लकड़ी चबा लियतिन, का करे हमर नेनुआ तूर के लइके गई, नाई कुछ आँटत रहत। चोरा के लइ गई भतार काटो, अगर देख लिहे होइती ना तो यहीं तहार करनी बनाई दीत। हाँ, तहार पूत भतार एक्को बाकी ना लगाइत है। जौन हमार नेनुआ चोराए हुए ओकर सत्यानाश होइ जाए, ओकर खटिया निकर जाए। अरे का भवा हो जीजी, केका गरियावत है अन्ना? अन्ना से कहती हूँ ललका बहिनी, देखत हऊ हमार केतना नुकसान भवा बा। का होइगा जीजी? का जानी कौन भतार काटी, एकर नास निर्बस होइ जाए, एकर खटिया निकर जाए, एकर भाप बाप चुराई जाए, हमार नेनुआ वे कुल तूरी लइ गए। ओ ही रे मोरी मैया, अबहीं परसवै देख के गए न बहिनी, जवन बतिया लाग रही एकदम झुझुनी। हम तो कहन कि अबहीं तिनची कम बड़वार बा रहै दी, बिहान परसों आउब तो लइके जाब तूर के। अब आज आके देखत हई बहिनी, एक्को नेनुआ नाई ना कि एक्को नेनुआ हुए। यस भतार काटी नोच के लइके चली गई, डाइ लिही, डाइ लिही, कुल बहिनी लइ जाके डाइ लिही। अरे कहत हई देख लिहे होइती ना, कहीं एक्को करम बाकी ना लगाइत, इनका पूत भतार खाइ ली। अरे त बड़की जीजी का करे झूठे गरियावत है, अपन मुँह खराब करत है। अब हियाँ जे चोराए बा उ सुनता त नाई ना। हियाँ हमरे देही में आग लागी बाटे, तू कहत यहाँ काहे गरियावत है? अरे सुने चाहे ना सुने, हम ऐसे सरापब, ऐसे अबहीं खेतवा में गरियावत ही, अब्बे गउँवा में चलब गरियाउब। जेतना हमार नेनुआ खाए बा ना, ओकर नेनुआ निकाल लिहन त कहीं सही लागे। भगवान करे जेतना खाए हुए बिहान सबेरे ही कुल निकल जाए। यस पेट झरे, यस पेट झरे कि दवाई करावत करावत ओकर कुल रुपया जरी जाए। भतार काटी हमार नेनुआ चुराए के लइके चली गए, नेनुआ कुल हमार तूर लिही। जवन भतार काटी हमार नेनुआ तूर के लइके गए हुए, भगवान करे जिंदगी बकाई से झुझुआत बीते, जिंदगी सबके खेते मा के चोरी करत बीते। अरे बस करा जीजी, बस करा, का करे झूठे एनर्जी खतम करती है। गरिये वरिये कुछ मिले ना जीजी, अब रखवारी करा रखवारी। का रखवारी करी ललका बहिनी, अब हमें और टहली नाई ना का 24 घंटा यही खेतवा में बैठी रहा अड्डा जमाए। अच्छा करे ललकी, हमरेन बगलिए तोरो खेतवा बा, कहीं तो औती न होबी अपने खेतवा में। हाँ हाँ जीजी, आई तो कभो कभो का, हम तो रोजे आई थी जीजी, रोजे आवत ही। करे तब तो तै देखे न होबी हमरे खेतवा करिया केहू आवत हुए तो। अब वैसे तो जीजी हम नेनुआ तुरत केहू का नाई देखेन। हाँ जीजी, एक दिन हम आए रहन चरी काटे, त देखेन दखिनहा यही तोहरे मेड़वा पर की जाती रहिन। अभी ना जानित हम जीजी कि नेनुआ तूरे रहिन कि नाई तूरे रहिन कि तूरे आई रहिन। अब एका हम ना बताए पाउब। काहे जीजी हमें होती रही देर, हम आएन झटपट चरी काटन और चरी काट के लेके चली गए। अच्छा, त ई दखिनहा भतार काटो का गुन हुए, दखिनहा घुघुटाहा हमार कुल नेनुआ तूर के लेके गए हैं। देखा जीजी, हम खाली देखे रहन उनका मेड़वा पे, और ई ना देखे रहन नेनुआ चोराए हैं कि। तू जब मेड़वा टहरत रही त नेनुआ चोरावे आई रही, और का करे आए है मेरे मेड़वा पे? कवन कही वका खेत बारी हियाँ बाटे, का करे आए? भले करी ललका बहिनी, तू बताए दिहो। आज चल थई, चल थई, आज दखिनहा भतार काटो का एक्को करम बाकी ना लगाउब। अरे बापा हो, हम तो दखिनहा खाली मेड़वा पर की जात देखेन है। अब जिज्जी तो समझ गइन कि दखिनहा नेनुआ चोराए है। अरे हे जिज्जी, जिज्जी हो। अरे ललकी, अब हमका रुआ को ना, अब हमरे देही में आग लाग बाटे। अब जब तक दखिनहा का हम झोंटा उखाड़ ना लिया, तबले हम मानब ना। अरे हमरी मैया हो, अब तो होई गा बवाल। झूठे हम नउवे ले लिहन दखिनहा। जाई देखी बहिनी, नाई फुरे ना झोंटवा उखाड़ लिहे जिज्जी दखिनहा का। का जानी चोराए रही नेनुआ कि नाई चोराए रही, कुछ पता नाई ना हमें। जब तक हम दखिनहा झोंटा उखाड़ ना लिया, तब तक हमार करेज जुड़ाए ना। बतावा भला, एतना नीक नेनुआ फरा रहा, आ कुल हमार नेनुआ नोचि लाई भतार काटा दलिद्दिरिनियो। महा दलिद्दिरिन बा, महा चोट्टिन बाटे। देखा चोट्टिनिया, ऐसा ना दन नेनुआ चोराई लाइस कि हमें पता तक नाई चली। अरे हे जिज्जी, जिज्जी, अरे जिज्जी रुका। अरे अब हम रुकब ना, जब तक हम दखिनहा झोंटा उखाड़ब ना, तबले हमरे चैन ना। अरे जिज्जी, अरे जिज्जी, दिमाग से काम लिया जिज्जी। अरे अब हम रुकब ना 1 मिनट, अब हमार गाड़ी दखिनहा दुआरे न रुके। हाँ? कहाँ गए दखिनहा भतार काटा, निकरा बहिरे। के मारि लेबू, तूर के उठाइ लेबू, केउ देखबै न करे तुहका? जे देखिस उहै बतावत रहा हमका। के देखिस जिज्जी, के देखिस हमका तोरे खेते मा का नेनुआ तूरत? बतावा तो तनी। काहे बताई? बताइ दी तौने जा तू झगड़ा करे। कान खोल के सुन ले घुघुटाओ, जेतना नेनुआ हमार तूरे हउ, हमार सब डाँड़ दइ दिहु, बताइ दियत है। ऐसे नाहीं नेनुआ तैयार होइ जात, मेहनत करे के परत है, खाद पानी लगावे के परत है, पैसा खर्चा करे के परत है। ओ देखा, 2000 दइ के खेत जोताएन, नेनुआ के बिया मंगाएन 500 के, बैठुआएन, निरुआएन, गोड़ुआएन, सिंचुआएन, खाद डराएन 500 का। अब आज तैयार होइगा, त फ्री में चोरा चोरा खाए ताई चोट्टिनिया तैयार होइ गई। काहे त हमार नेनुआ तूर के लाए भतार काटी चोट्टिनिया, दलिद्दरिनिया, हम त ना तोरे खेत मा के कुछ तूर के लइके आई। हे देखा जिज्जी, उल्टा पुल्टा ना बोली, बताइ दियत है, हम तोहरे मा के नेनुआ उनुआ ना तूर के लाए। फिर कहे जात बे भतार काटी नेनुआ ना तूर के लाई? जब तूर के लाए है, त कहती काहे ना तूर के लइके आए है? कि त हमार नेनुआ के बदले रुपया दे, और कि त हमार नेनुआ लइके आव लौटा। लौटा हमार नेनुआ कुल डाँड़ दे। कैसे डाँड़, कैसे फाड़, और कैसे रुपया? जब तोहरे मा के नेनुआ ना हम तूरे है त कहाँ से दी तुमका डाँड़? त का करे गई रहू हमारे खेतवा के लगा तू? का करे गई रहू? कब तू देखी हमका हम तोरे खेते के लगे गए रहन? कब देखी हूँ? हम ना देखेन, जे देखी सो बतावत रहा। हाँ तो क्या कहा बतावत रहा? क्या बतावत रहा? पुछौबू, पुछौबू, पुछावा। अरे मोरी माई हो, कहूँ जिज्जी हमार नउआ ना ले लिए, ना ये बहिनी दखिनाही हमारे झोंटवा पकड़ के उखाड़े लागे। मामिला गंभीर देखात बा बहिनी, ऐसे पहिले कि बम फूटे, चली खसक ली हियाँ से। बताओ तू काहे ना मोटका, क्या कहत रहा? क्या देखिस हमका? बता रे ललकी। ई ललकी कहाँ चली गए? अच्छा, तो नहीं सुटुक्का हो के कहे तू आहे हो हमरे जीव का लागत। हाँ, हाँ, ललकी देखे रही तुमका, हमरे मेड़े पर की जाती रही हो। उ तो कहा उ चरी काटे गई, तुम्हें देख लिहिस। तब हमका बता दिस नहीं, हम जाने ना पाइत कि कौन भतार काटी हमार कुल नेनुआ तूरी लई गए। चला, चला पुछावा ही लागे ललकऊ से, चला। कह दिए हमरे सामने कि हम तोहरे नेनुआ खेते में गई रहन है। हाँ, तो चला पुछाओ तो है ये, कहूँ तोहर डर परी। हाँ, तो हम और कह दी, चला पुछावा, खड़ी तो रही यहीं, काहे भाग गई जब पुछावे के बारी आई। अब्बा अगर ना सही सही बताई ना, अब्बा उनका ही झोंटा पकड़ के घिर्राउब, इहो जान लेइहैं। आग लगाउब न भतार काटब। जब देखा तब चुगली लगावती रही हैं, जब देखा तब लड़ावती रही हैं केहू न केहू का। इनका सुटुक्का हो, पतार का टिर्रा हो, का टिबिया हो, कौन कौनो काम नाहीं रहत है। हरदम सबके घरे झगड़ा लगावत ही। अब खड़ी होई के ताकत का है मोटका, चल तू ना, चला पुछावा। हाँ तो चल रे घुघुट्टाही करियठी, चल, चल, चल पुछाई। चल घुघुट्टाही चल, चल पुछाइन दी। हाँ चला मोटका पुछावा, मुँह डरात नाही। आ सही बात ही ना निकरी जीजी, त जान लिहो। हाँ जान लिया रे घुघुट्टाही। जतना हमें गरियाए हो ना, उतना हमहू तुहका गरियाउब। हाँ, हाँ, चल गरियाइ लिहे। लेकिन जब बतिया गलत हुए तब ना। अरे मोरी माई हो, ई तो बड़की जिज्जी और दखिनाही दोनों जनी आवत हईन हमरे वरिया। का जनी बहिनी फुरौल झुठौल करे त ना आवत हईन। हमें लागत बा बहिनी पुछौल करे आवत हईन दोनों। चलत है बहिनी घुसर जा कोठरी, निकरबै न करे। कहाँ गए चुंगलाहा, मिर्चाहा, टिबियाहा, कहाँ गए? निकरतू काहे ना आया? घुसर गए घर मा, घुसर गए, डेराई गए का? चोट्टिनिया, चोट्टिन तो अपना हुआ दलिद्दरिनिया, आ चोर कहत हईन हमका, चाहे अपना जीजी कुल नेनुआ तूर के लइके आए हुआ, और ना लगाए दिहु हमार। कहाँ गई? कहाँ गई जौन तोसे अगिया लगाए रही? बोलउतू काहे ना मोटका? निकरे तो हइये का, तुहे डेराई गए? हाँ तो बोलावा, बोलउतू काहे नाहीं? कहाँ घुसरी है? बिलिया में हली गई का? चमेलिया के माई, ए चमेलिया के माई, निकर रे, का करे डेरात है? अब बताइ दे, गई रही कि नाहीं गई रही वही दिन हमरे खेतवा? चमेलिया के माई, चमेलिया के माई, चमेलिया के माई, अरे चमेलिया के माई जब देखे हुए हमका तब बैठा। चोट्टिनिया, चुंगल खोट्टिनिया, झगड़ा लगावे गई रही, झगड़ा। का बताई, ये जद्दे बद गरियावत बा घुघुट्टाही, अब हमसे बर्दाश्त नाहीं। अब जात है हम निकरिन जा। हे, का बा घुघुट्टा, का बा गरियावत है झूठे हम? हाँ, अब झूठे गरियावत है। जब तू झूठे मूठे चुगलिया लगाए हो जीजी से कि हम नेनुआ तूरे गए रहन के खेतवा में, तब ना सोची हो। बताइ दे रे, बताइ दे रे चमेलिया के माई, गई रही कि नाहीं गई रही हमरे नेनुआ खेते में? हाँ, बताइ दे, कब तू देखी हो, कब देखी हो, कौने टाइम देखी हो, बताइ दे सही सही। देखा दखिनहा, एका हम ना जानी कि तू नेनुआ चोरावे गई हो, ना चोरावे गई हो, लेकिन हम गए रहन वही दिन चरी काटे, तो देखेन जीजी मेड़े पर की जात रही हो खेते कहीं। और हम देखे रहन तो जीजी से कहि दिहन। हाँ, अगिया लगान तो आगे है ये है। वह निहा दीवाना भलाई तो जमाना ही ना आई ना। वह दिन हम गए रहन घासी का, और निरहू टिबुली के लगे रहन है। वहीं से देखेन जीजी खेतम लीलगा हला रहा है। और निरहू टिबुली पर से दौड़तिया गयन, दौड़त, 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 दौड़त गयन, छपका लिहन, एठू गन्ना तूरन। वो अपने खेते में गए, गन्ना तूर के और लीलगा भगायन है। हम कहन भगाए दी नहीं, जिज्जी कुल नेनुआ नोच डराए, कुल खाए ले। सब बर्बाद कइ दे सब्जिया। उहे लीलगाह भगाई के लौटी रहन है, तब देखेन ये जात रही चरी काटे। माने नेकिउ करा, ऊपर से बदिउ मिले। हम तो गए रहन इनके नेनुआ बचावे, और ऊपर से हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगाए दीन, हमार नेनुआ के चोराई लई, दखिनाही चोराई लई। का रे चमेलिया के माई, झूठे तो झगड़ा लगाए दिया थी। दखिनाही बेचारी हमार नेनुआ बचावे गई रही, तो तू कह दी हमार नेनुआ तूरे गई रही। आ तो जिज्जी, हम तो तुमसे कब्बे से कहत है कि हम खाली दखिनहा के जात देखेन मेड़वा पर की, ई ना देखेन कि नेनुआ चोराए हैं कि ना चोराए हैं। तू हमार बतिये ना सुनत है, अपने वाली हाँके है, अपने वाली हाँके है। भाई कहाँ बा बहिनी, अधजल गगरी छलकत जाए। अधूरा ज्ञान जेकरे रहत बहिनी, उ ज्यादा उछरत। इसे बाई चमेलिया के माई, जब इनका सही सही नाय पता रहा बहिनी कि चोराए बा कि नाय चोराए बा, त का करे ओकर नाव ले लागिन? झूठइयो मा 72 गारी सुनाई दिहन बेचारी का। त तोहका मिनहा करत रहन जिज्जी, न गरियावा, न गरियावा, रहै दिया। त तू मनती तो नाय रही हो, तू ही तो गरियावती रही। अरे त बहिनी हमार नुकसान भवा बाटे, हमरे देही में आग लागी बाटे, वैसे गुस्सा चढ़ी बा त गरियाउब ना। अच्छा चला जिज्जी, गलती होई गई, हमरे मुँह से निकल के दखिनाही के नाव, और हम ना जानत रहन कि तू इतना गरियाई। लेकिन का रे चमेलिया के माई, जब ई दखिनाही ना हमार नेनुआ चोराए बा, तो आखिर हमरे खेतवा मा का नेनुआ गवा कहाँ? कवन भतार काटी चोराई लई गए, ओकर नास निर्बस होई जाए, ओकर सत्यानाश होई। राम दे कहत हई चमेलिया के माई, अगर हम जान जाइत कि है फलानी मेहरारू हमरे खेते मा का नेनुआ तूरे बा, तब उठाए उठाए जवन मेर पटकित बहिनी, जवन मेर पटकित ना कि उनका लीद पोटा कुल यही निकल। झोंटा आटवा आज हम उखाड़ डाइत बहिनी, उखाड़। यह जान लेतनी हमरे पिटकुआ चढ़ी बाय। चट्टिन काई कहाँ भतार काटी दलिद्दरिन। भगवान करे जैसे वो हमार नेनुआ चोरा के लेके गबा, वैसे ओका जिंदगी में ना आटे, जिंदगी में झुझुआत भी। राम करे बहिनी, जय नेनुआ तूर के लेके गई बा, यक्को नेनुआ ना ओकरे पचाए, जतनी सब्जी खाए बहिनी सब झरी जाए, दवाई करावत करावत ओकर कुल रुपया झरी जाए। का रे मोटकी, केका गरियावत है? केका गरियावत है अम्मा, केका? देखत है, अबे परसों देख के आयन खेतवा में, एतना बड़ा बड़ा नेनुआ फरल है, एक एक बित्ता से ऊपर। आज जाके देखत है, एक्को नेनुआ नाई ने। का जानी कौन भतार काटी, एकर नास निर्बस हो जाए, खटिया निकल जाए, दुनिया पचहर निकल जाए, यही लागे चार कांधे चली जाए, कुल नेनुआ तूरी लई गए। अरे मोटकी, अपने खेतवा मा के कुल नेनुआ तो हम तूर के लइके आयन है। का कही अम्मा, तू तूर के लइके आए है घर? हाँ, तूर के ले जाए घर धरे तो है अंगनवा में टोकरिया में भर के। यहाँ तू गए है घासी का, आवे में ऐसे लेट लपेट होई जाए, तो जाई हम ही नेनुआ तूरी लाई। तो तूर के लाके धई दिहन। जा अम्मा, एक्कौ दाईं बताउबउ नाई कि हम तूर के लइके आए हैं। झूठ है दखिनाही हैया भगवती तौरी डार। झूठे बेचारी गरियाई गरियाई पेट भर दे। त मोटका हमार कवन पता, तू घर आवे के पहिले गौवा भर में सबका गरियाउबू। ए दखिनहा बहिनी बहुत गरियाई दिहन, तुमका माफ करियो। अब का करी बहिनी, जान बूझ के नाय गरियाएन। हम नाय जानती रहन कि बूढ़ा हमार नेनुआ तूर के लइके गए हैं। त जीजी पूछ ले हो तू पहिले अपने बूढ़ा से, घरा जाके देख ले हो तू, तबे डंका पीटे हो तू आई के। गुस्सा ते इतनी लाग बा ना जीजी कि जतने तू हमका गरियाए हो, एक्को करम बाकी नहीं लगाए हो, उतने हमहू गरियाई अब कीट के। लेकिन बड़ी बड़कवा हुआ वही तिनची अदब करत है, आज छोड़ दिया था। लेकिन दोबारा अगर यस करम किहू जीजी, तो फिर जान लिया हमारा, हमसे बुरा केहू होए ना। दखिनहा बहिनी, हम माफ कर दियो, हम तुमका देखे रहन, उहे हम कही दिहन जीजी से, हम ना जानत रहन जीजी बिना जाने समझे एतना गरियाई दई है तुमका। मटकाऊ नहीं के, कान नटुआवे, कौआ हड़ावे लागे पहिले, घरे आए के ना देखी कि नेनुआ घरे तूर के धरा बा कि नाई धरा बा, पहिले न गरियावे लागे। अरे मोटका, हमें ऐसा रहा कि गांव भर में व्यवहार बनाए रहन अब तक, हमका तो लागत बा तोहरी जाति मोटका गांव केहू खिया बोले चाल न रही जाए, सबके खिया से व्यवहारे खतम होई जाए। अरे हाँ बहिनी, बिना जाने समझे ऐसे केहू गरियावे लगे हैं तो इनका बक्से केहू, इनसे केहू व्यवहार रखे चाहे? हाँ बहिनी, अम्मा हमरे सही कहत हईन। अब बहिनी देखा, बिना जाने समझे केहू गलत नाय समझे के चाही। कौनो बात हुए बहिनी, पहिले अच्छे से जांच पड़ताल कर लिए के चाही, खोजबीन कर लिए के चाही, कुल चीज अच्छे से पता लगा लिए बहिनी, तबे केहू कुछ बोले के चाही। ना बहिनी, सब मनई दखिनहा खान ना होतिन। अब चटकीलिया हुअत बहिनी इनकी जगह ही, तो धई के कचर देहे हुअती हमका। तो वैसे तोहरे सबसे कहत है बहिनी, अगर तोहरे सबके खेत में कुछ चोरी वोरी हुए तो पहिले जांच पड़ताल कर लिया जाई, तब वही लागे केहू गरियाई। हाँ बहिनी, नहीं तो हमारे इन खान तोहरे सबका लेना का देना पड़ी जाए। हाँ? Oh, no, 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 no.